हना ला मिस्त्री। अरे रुका यार, अबकी तू डाला। हर दान लाइक हना ला मिस्त्री, हिमा डाला। हाँ, तो कमला पसंद 24 ठी 150 रुपया, गुड़ 1 किलो 80 रुपया, समोसा छह ठी 42 रुपया, आलू कचालू माठा रस 200 रुपया। अरे मिस्त्री, 600, 5, 1100 होइ गए। मतलब जौन यार हमका से तू खवाया यार, उहो जोड़ लेता। अरे तो यार मिस्त्री, खाइस के? हमहिन से। तो का हम पैसवा दे? तोहरे न पैसवा में से कटे। कहो भैया, ई बतावा यार, एमा काम चलत रहन, का एनहन बीचे? हाँ मिस्त्री, काम चलत रहन भैया। अरे तो यार, काम चलत रहन तो नहीं करवाए लेके रहन, हमका से का करे बोलवाए ले? अरे यार मिस्त्री, का बताई, का जनी कौने साइत सुधने में काम शुरू करवाए कि जौन मिस्त्री आवत ही, एक दिन ज्यादा टिकबे नहीं करते। ऊ काहे कहो? और तो और, उनका हर चीज खवाए पियाए तब हो। तू टेंशन जिन ल्या यार, खवउबे पियउबे तो हमसे तो एका जान ला दिनों रतिया इकट्ठा कर खड़ा कइ देब तो है। और जानता भैया, हमरी सबकी खान सब मेहनती ना होते हैं, और तो सारे जगह चोरा होत हैं। जानता है, तोरे थी हमका लागत चपक के काम होत है, ई बिना जांगर चोरावत रहे, कुछ बहस भाव चला का वही है। नाहीं भैया, कौनो बहस नाहीं। हाँ। जौन कहाँ तुरंत लाइक उनका खवावत रहे, ठंडा कहाँ, नमकीन कहाँ, चाय कहाँ, बीड़ी माचिस कहाँ, सब चीज अगट के रहे। अच्छा। तबो पता नहीं कहना है उतन भियान पे। चला ठीक है, कौनो बात ना ना, एमा कमवा का का करे के हमका बताए दा, हम शुरू कराए दे। अरे यार भैया, देखा था यहीं एक बीम पड़े हुए हैं। अच्छा, गड्ढा खोद के बीम डाले के है। हाँ, अब ओकरे बाद बाकी जौन बीम बाकी है, इन्हन सब भरे के है। भरे के। चला। भाई, तो दीवाल खड़ी हो यार, का बिना बीमिया भरे दीवाल खड़ी कइ देबे? अरे यार भाई मिस्त्री यार, हम ऐसा ही बगैर बीम भरे दीवाल खड़ी कइ दे। नहीं भैया, उतना करे के हमका। अच्छा, तो बस, हाँ, ठीक है। दीवाल खड़ी करे में का करे के रहत? ईंटे चट्टी आवे के रहत है। बस। हाँ? चलो, चल। ठीक है मिस्त्री, कमवा शुरू करा फिर, हाँ? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है। आवा हो। भैया। कहा तई हो मिस्त्री? का बा? ऐसा काम पकड़ा यार, आधे से ज्यादा कमवा भा बाटे। और मलिकवा कहत है, "भैया, खाए पिए में झिझक ना करे, सब हाजो हाज बा।" हम तो कहत ही, हाँ। न हो चार गुटका के फरमाइश कइ दी। अबे साले, हम कहत है चार का होए, दुइयो में तो काम होई जे। अरे चुप रहा, जब मिलत है तो जौन आधा खा, आधा गटियावा। अच्छा, घरो जुगाड़ लगावता है। और का राजू? बोलाओ, फिर बोलाओ। अरे मालिक, अरे हियाँ आवा यार। आओ भैया मिस्त्री, लेबर। कहत ही मालिक, हाँ। ना हो चार ठे गुटका दइ देते, अब मोहे के सथवा सथवा हथवा चले। ठीक है भाई, तुरंत लेके आओ तो। हाँ, हाँ, लेके आवा। और हेमू सुना। का? ये रजनीगंधा खात है और हम कमला पसंद। ठीक है भैया, ठीक है। कबे? हाँ। साले नहीं के खाए कमली पसंद होए तो का कर रजनीगंधा चिल्लाए दे। अरे मिस्त्री, तोहाई पोज कम ना होई देब। अगर तुहू कमला पसंद खाते, मिस्त्री और लेबर में फर्क का रह जात? बहुत सही यार, तोरे दिमाग एक नंबर का दिमाग है। चला काम शुरू करा, तू गड्ढा फटाफट बाबा फरुआ खोदब शुरू करा। हाँ, हाँ। और हम एक कहती तब तक एक रिंग बांध है क्या, एक बांध ले। हाँ, बांध दे मिस्त्री। हाँ, ठीक है, काम शुरू करा। कमवा होत रहे तो जल्दी जल्दी खाए पिए के मिले। हाँ, ठीक है। जा। लेबर भैया। हाँ भैया। हने ले अपन दूध कमलवा। अरे भैया, बहुत बहुत धन्यवाद। कहते भैया, नमो तो का है? अरे हमार नाम बाटे चोन्हर। चोन्हर। हाँ। और कुछ खाए खोए बताया? हाँ ठीक है मालिक, जरूरत पड़े तुरंत आपके लगे संदेश पहुँचाओ। बात है मिस्त्री भैया। का भैया? रजनीगंधा ना मिला है, कमला में काम चला ले। अरे कौनो बात ना है ना यार, कमला में काम चला ले। लेकिन एक बात यह है भाईवा। का भैया? जैसे तू काम करावत रहा, सही काम करे ना आया यार। अरे यार, मिस्त्री ही ने तो आपके बुलाए है। अब यार देखा भैया, बुलाए तो हाँ, असल में हम खाली रहित ना है, लेकिन जौन आपके मित्र है ना, हाँ, हाँ। वो हमार बहुत खास मित्र हैं, यही बिना उनका बात काट ना पाए। हम कहे चला कह देता ही, जौन होए देखा जाए। ठीक है मिस्त्री, कहती मिस्त्री। हाँ, हाँ। आपका नाम का है? हमार नाम? हाँ, हाँ। हमार नाम है बहेतू। बहेतू। हाँ। चला ठीक है। हाँ भाई। और कुछ जरूरत हो तो बताया। हाँ, चला ठीक है, बहेतू उर्फ मोच्छड़। ठीक है, ठीक। हाँ। फटाफट कमवा खींच दे। अरे यार, तुरंत घींचत है, अब कौनो उतवा ना कि हाथी गिरी आओ, का पैर घींच दे। मतलब अब अपने हिसाब से काम करे दे हमका ना, तब एक नंबर काम कइके देब। ठीक है, ठीक है, चलते बैठे, जो कौनो चीज की जरूरत हो बताया। ठीक भैया, ठीक। ये है काम बहुत नंबर एक मिला है साला। अबे कुछ ज्यादा बना ना, लेकिन खान पियन चालू हुई है। ए टुन्हान, अरे तनी हियाँ आवा यार। का बा मिस्त्री? कहत ही? हाँ। अपना से जब से आए ही, अबे बहुत ज्यादा काम ना कर पावा गा है। वो तो है ही यार। अब शाम के चले के पहले पहले कुछ काम करके दिखावे के पड़े, नहीं अगले दिन अपनो से एक नंबर लागी। अब यह तरह काम मिलब मुश्किल है, यह जनता ही है। सही कहा था, आज के जमाने में बतावा, एको पलरी मसाला अबे न पड़ा, गुटखा पानी ठेलम ठेल मच गए बा। अरे गुटखा पानी ना, अबे जौन कचलुइया गुड़ा लाए रहन। अरे भाई, एक नंबर रहन, यही जान ले भाई, खाते मान तो पेटवा भर गया और आत्मा एकदम तृप्त हो गई। भाई, आत्मा तृप्त हो गई, हमका जौन उपयोग रहता मिल के रहन मठवा कथवा, ऊ मजा आया गया। ना, हमका ना जमा, काहे को मतुआ ही छाई दीस ना, मन कहता खटिया लाइक सो ली। ना, सोवे के नाम जिन ले, एक काम करा, जा बनाओ बढ़िया तीन एक तो मसाला, तो फट से एक एक दी ढलाई, कुछ काम जनाए जाए कि हाँ, आ रहन मिस्त्री, कुछ काम भा। और मिस्त्री, मसलवा बनावे बिना सुरतियत घरे भुलाई। अरे यार, अब यहाँ एकदम बकलेंडई का? का बकलेंडे ही? अपनो जब देखा कहा था भैया, उहे चोन्हर तीन एक के बनाई दे, दबाई लेवा जाए वो ठेक तरे। अरे हमार कहे के मतलब यार, तीन रेता, मतलब तीन तसला रेता, तीन तसला गिट्टी और एक तसला जौन आटे सीमेंट डाल के लावा बनाए के। ई इस तरह का हटे। अच्छा, हम आप उहे वाला समझे। नहीं यार, जा बनाओ जल्दी। ठीक है। फट तैयार, अब मार दी धम्म से। अरे बना हो। आराम से, आराम से, ना जवन चाल है पता चला ही भारा ही पर प्या। अरे यार मिस्त्री, तू उतारा गरुआ है इतना तो बकता ही करे यहाँ बैठ के, अपना ढोवक ना होता है। अरे हाँ, ये ढोवे बिना हम ये मिस्त्री आने करे ही। हम 5 साल लेबरई करे तो मिस्त्री बने। ला रहा फटाफट। है ना ला मिस्त्री। अरे रुका यार, अब की तू डाला। हर दान लाए के हना ला मिस्त्री, हिमा डाला। जा जल्दी जल्दी लाए रहा। तनिक वजन ना उठावे का, तैयार हो जा। माल सूखा ही न पावा, ओकरे पहले हम माल परक चाही। हाँ, तो मिस्त्री। हाँ भैया। तनिक देखे रहा, टेढ़ न क्या है, काहे पट्टीदार बहुत टेढ़ आदमी है। अरे टेढ़ होइए तो हम देवाल सीधा कइ देब यार। हाँ, ई ना कहते। ए मालिक, हटा। तू काहे टेंशन ले यार, यहीं रहा, जैसे तोहका दिक्कत लागे हमका बताए दे बस, यहीं रहा। नहीं, ठीक है। वैसे कहत ही। हाँ मिस्त्री। ई पट्टीदार वाली बिकाऊ है का? नहीं मिस्त्री। अगर बिकाऊ हो तो बताया यार, खरीद लेबे, हम वही तोहरे बगली आज बनाए के रहबे यार। ओ मिस्त्री, तू खरीद लेबे? हाँ, हल्के में ले आ, का तनी हो मुरहवा ना मुड़वा अपना दे, बहुत। अरे यार, करत है मिस्त्री यार ना, खरीद लेबे जमीन हमरे बगली वाली। अरे अब का बताई तोहका हम। मिस्त्रियाना में कम पैसा नाई बा। ठेका लेइत ना, 3-3 लाख इकट्ठा ही बचाइत। हाँ, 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 थोड़ा बढ़ाई। हाँ। ठेका दे होते ना, कि तो वो एक घंटा में खत्म कर देते। हाँ, ऐसे बताओ ता जाना हम ये मशीन हो जाबे। सीमेंटो ज्यादा मिला दिया का मिस्त्री? नहीं यार भैया, अब देखो बीम आटे थोड़ा मजबूत ना रहे, दिक्कत होइ जाए ना। चलो ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, ये मुँह डाला। अरे आराम से यार, ईंटा चला जाए हो मुर, दिमाग नहीं है। कहत है मिस्त्री। हाँ। कुछ खाए के ना मंगाया? अरे रुका रहा, यहीं डाला, आराम से डाला। हाँ, हाँ, बस, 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 बस। हम तो कहत ही, हाँ। गर्मी बहुत तेज है, ठंडा और नमकीन के फरमाइश कइ दे आपकी। अरे हाँ, ठंडा नमकीन के फरमाइश कइ दी। अबे, एको फुट नहीं बढ़न। अबे, खाए रही एक कचालू, तबो ना समझ में आवता है। ई यहाँ भाई, घाम बहुत तेज है यार। हाँ, मिस्त्री सही कहा था, घाम है, लेकिन काम तो है एक नंबर का। काम में तो केहू फी नाहीं निकाल सकत। अरे, 25 साल की एक्सपीरियंस है हमारे। 25 साल? हाँ, हल्के में ना लेहा, 35 साल उमर यह है। 10 ही साल के रहे तब से काम शुरू कर दीन है। कौन मिस्त्री? और का, घर थोड़ा मजबूरी आई है, तुरंत जनते है। ला रो भैया, ला रो, बस तोड़े पहुँची पहुँचा है। अरे, ई जान ले, ये घाम में हमसे अबे तक ढनंग होइत, लेकिन तोहार सेवा पानी आई है कि जौन हमसे टिका ही, जान ले। जो कहा था, तुरंत लाके देता है, खवा पिला। अरे, ठीक है भैया। और कुछ चाहिए, बताया? नहीं, नहीं, जानता है? हाँ। ये अब पूरा हो जात, ये ठंडा, नमकीन, ये सब लाइ देते, तनी हो जात। ठीक है, ला दे। हाँ, हाँ, जा लावे, हमसे पूरा कर लेते हैं। लाए रहा हो, पहुँची पहुँची हम पोंकई लागत है। अरे मिस्त्री लागत है यार, हमें आराम लाओ, चार हाथ गोड़ न कर ले, डाला मसाला। अरे यार, ले जा, एक तसला अउर लावा। भाई, एक तसला से कमई लाया हो चोन्हार। पहुँची पहुँचा है मामला। हम ले। आराम से डाले, नहीं भसक जाए। हमें मारल भी मिस्त्री और कुछ नहीं। पगलान है का? साट के खाता है, ओका नहीं देखाता है। मिस्त्री अगर इतना खवाए पियाए ना होतन मालिक ना, तो हम चलियो न पाई। हाँ। इतना तेज घाम। हाँ, तो मिस्त्री, हाँ, हाँ। कुछ फरमाइश करे कि करी हम? अरे यार, हम करे यही ठंडा नमकीन के, तू टेंशन ना ले। अरे मिस्त्री, तू तो हमरे जान ला दिल के बात छीन ले। हाँ। ये हम और कहाँ ले। गर्मी में यार बहुत तगड़ा ही। हाँ। ठंडा के चाही तू। चलो ठीक है, बस बैठा जाए के हम खोज खाज के। ई है चोन्हर। हाँ मिस्त्री। इही तरह मेहनत करबे ना तो एक दिन तू बहुत तरक्की करबे। अरे मिस्त्री, तो पहिल दिन आए रहे, हम कुछ पता निशा ना आए रहा। अब बर्धमान खान जुटे रहे, अब खाए के मिलते रहन दबाए, तो थकाई एहसासे ना आए बता। हाँ, बात सही कहा था। ले, ठंडा, ठंडो आइ गयो। ठंडा आइ गयो चोन्हर, ले। नमकीन गिलास। ठीक है, ठीक है भाई। लावा, हम गर्मियानो बहुत है। ले, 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 बनाओ जल्दी, मतलब निकार। और कुछ नहीं चाहिए? नहीं, और कुछ ना, जरूरत पड़े बताओ। हाँ, ठीक है, चला गुटको लेता हो, दे दो, तो। हाँ, हाँ, गुटको लैला, बाकी बिमिया तोहार ढाल दी नहीं, और कुछ बचा हो तो बतावा। और वो बात जो लेटरिन वाला ढक्कन है ना? हाँ, हाँ। वो छोड़ के बीम डाले क्या? चला ठीक है, अब टाइम तो ना बची है, हमारे से एक टाइम लगभग हो गया है। अरे यार, मिस्त्री ढाल गया, काहे हाँ। जानता, जौन मिस्त्री रहन, उल्टा सीधा काम सब कर गया है। चला ठीक है, उतना तोहार एडवांस करे जात हाँ, है। हाँ, तू अच्छा मिस्त्री है, बिना तोका बता देते कहीं। ठीक, ठीक है भाई, ये ठीक है। ठीक है। का हो मिस्त्री? हाँ। एक काम खतम ना हो तो दूसरा हार लेत है यार। अरे यार, हमहू इंसान है, जानवर थोड़ी है, पेलम पेल काम मचाए यार। पगलान है, इतना सेवा पानी करता है, हम कहते तनी के ओकर एडवांस ही कह दीजिए, का दिक्कत है यार? चलो ठीक है, मालिक अच्छा है, कह कह देते, नहीं 5 बजे के बाद 1 मिनट सुई न बढ़ाई दी हम। हाँ, हाँ, ठीक है। ले, एक खोला। लावा। ये है चोन्हर। हाँ मिस्त्री। 2 लीटर के जान ला ठंडा पूरा सोख गवा का। अरे गर्मियाना तो रहे, 2 लीटर का 4 लीटर मिल जात तो उहो सोख जाइत हम। तो काम करा। हाँ। जा फट से मसाला बनाओ, दुई तसला लागे मुश्किल से, बस एक ढक्कनवा हम भर दे, चला चला जाए। अब देखा इतना सेवा पानी करे हाथ कुछ करे के चाही ना। ठीक है मिस्त्री, कहाँ पे मिस्त्री? हाँ। और चलत के दिहरिया मांग ला जौन आटे, और हम घरा जाए जौन आटे लड्डू बांटब। तो कभी ना हो। अरे यार, इतना बढ़िया काम पाई, इस तरह काम जीवन में पाई कबो कि नाहीं, तो वो पहिल पहिल दिन। नहीं, सही कहा था। चलो ठीक है, मांग ले। हाँ, चलते बनावत है मलवा। हाँ, हाँ, बनावा। ए मालिक। हाँ मिस्त्री। अरे, उ जौन ढक्कनवा कहत रहा, कमवा होइ गया है तो है। हाँ, हाँ। तो तनिक कहत रहे, आज के दिहड़िया दइ देते तो ठीक रहन ही। अरे मिस्त्री, हम पैसा ना रोकी त एको दिन के। अच्छा। ओके दिक्कत तू जिन ल्या। अच्छा, अच्छा। असल में ही चलवा तनिक काम है। ले मिस्त्री। कहो भैया, 500? अरे यार, हम मिस्त्री है, हमारे 700, ई लेबर आए के 400, दोनों मिला के कितना होए? 1100 का हमहू पता बा। तो पतात काहे 500 देता है यार? अरे यार भैया, 600 होने ले। कहो, पागल हो गल, पैदा भा का? अरे पागल ना ना, ठीक है ना मिस्त्री, एका पहले खोल के देखा। अरे का खोल के देखी यार, ई तो कागज आ यार, तू 600 जी गिरा था, पकड़ तनी चोन्हरो, पकड़। ओका अंदरवा देखबे, ओमा लिखा है का, ओका पहले पढ़ा। अब हिसाब से काम करा ससुर नाती, बता देते। अब भाई गोड़ तोड़ देबे तो फिर नुकसान न होए उनका। अरे तू देखता है, एक हाथ में कै सामान पकड़ी। हाँ तो निचवा धइ दा, तनी देर रुक जा। हाँ, तो कमला पसंद 24 ठी 150 रुपया, गुड़ 1 किलो 80 रुपया, समोसा छह ठी 42 रुपया, आलू कचालू माठा रस 200 रुपया, ठंडा 100 रुपया, बीड़ी 20 रुपया, नमकीन 30 रुपया, गिलासा 3 रुपया, टोटल मिलाए के बना है 609 रुपया। तो का करी एका हम भैया? अरे मिस्त्री, 600, 5, 1100 होइ गए। मतलब जौन यार हमका से तू खवाया यार, वो जोड़ लेता। अरे तो यार मिस्त्री, खाइस के? हमहिन से। तो का हम पैसवा दे, तोहरे न पैसवा से कटे। का रोत यहाँ? अरे यार, दिहाड़िया सब ही काटिए तो का घर लइ जाओ? अरे तो और आर्डर पे आर्डर करे रहा, तब तक जौन आटे निपोरा करे रहा। यार भैया देखा, इस तरह ना हो, जौन खवाए। अब बताओ, आलू कचालू माठा रस 200 रुपया का हो भैया, ई मठवा भैंसी के रहन कि और कहता हूँ। नहीं, नहीं, भैंसी के रहन है, उ दहू रहन है, ओका तनिक पानी डाल गोहरारे रहे बस। ए भाई, का बताई, और ई रसा आमे के रहन का? ऊखी के रहन है। अरे तो गन्ना के रस यार, भाई साहब यार, और माठा यार, 200 रुपया यार। अरे अलुओ कचलुओ बा ओही में 200, टोटल जोड़े ही ओका। चला ठीक है भाई। तब तो प्लेट प्लेट खाए, पेट निकाले रहने लेबर थोड़े। ए ना ससुर के नाती के कहत रहे बीड़ी कम पिया। देखा, बतावा। देखा मिस्त्री, हम बहुत ईमानदार हैं। हाँ। भाई तुहिन मंगावत रहा, हाँ। यही बिना पैसा तुहिन के देके पड़े। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है ना? चला ठीक है भैया, भैया हम काम में ना आओ भाई, दूसर मिस्त्री है ले। अरे यार मिस्त्री यार, ऐसे काहे ना यार, हिसाब में 1 रुपया दिक्कत आ नहीं, बल्कि 9 रुपया छोड़े नहीं। अरे ठीक है, बहुत बहुत एहसान कइ दे हमरे ऊपर भाई। चला ठीक चला है। भाई, छोड़ ना।